पहचाना भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। भारत एक ऐसा इकलौता देश है भैया, जीमा कई प्रकार के शाकाहारी पाए जाते हैं। एक लंबी लिस्ट है शाकाहारिन के। एक शाकाहारी वही होते हैं जौन मांस बिल्कुल नहीं खाते हैं, वही शुद्ध शाकाहारी होते हैं। एक शाकाहारी होते हैं जौन बाहर खा लेते हैं मांस, लेकिन घर मा नहीं खाते हैं। एक शाकाहारी वही हैं जौन मंगर, अतवार और शनिचर के यहाँ नहीं खाते हैं, बाकी सब दिन खा लेते हैं। याक शाकाहारी वही हैं जौन कोई कह दे जबरदस्ती तो खा लेते हैं। याक शाकाहारी वही हैं जौन तरी तो खा लेते हैं लेकिन बोटी नहीं खाते हैं। कहते हैं तरी तरी आवे दो, बोटी रहा दो, हम शाकाहारी हैं। याक शाकाहारी वही हैं कि जब दारू पी लेते हैं तो मांस खाते हैं, बाकी अगर दारू नहीं पियते हैं तो मांस नहीं खाते हैं, वही याक शाकाहारी हैं। याक वही शाकाहारी हैं कि कहूँ बाहर आड़ पांजर मिल गए तो खा लिहिन, सबकी जानकारी में नहीं खाते हैं। तो भैया, भारत एक ऐस देश है जीमा भांति भांति के शाकाहारी हैं। कुछ शाकाहारी ऐसे हैं कि वे अंडा नहीं खाते हैं, लेकिन अंडा तेने बना केक खा लेते हैं, इहो प्रकार के शाकाहारी हैं। तो शाकाहारिन के एक लिस्ट है और सब अपने आप के यहाँ शुद्ध शाकाहारी कहते हैं। बाकी पहचान तो भैया गे हुई हो, शाकाहारी बनो, शरीर स्वस्थ रखो, मस्त रहो और चैनल के यहाँ सब्सक्राइब करो। सीतापुर के निर्मल चैनल के यहाँ लाइक करो, कमेंट करो।